अच्छा, एक बात बताओ बाबू, अबहीं के दे तोहका खाना बनाए के? हम तो कहती बाबू का भाई खाना जिन दे आज, बढ़िया कल दिन अच्छा टे, कल से पारी बान्हा। ससुर के नाती, हम सारा दिन ओसनो भूखा मरा ही और जो ना रतिया में कोरई के नहीं। अरे तो है तो छनिया जाएगी न ले ना। ए भैया, भैया हो, बेटवा, अरे तई अवजिया जात हो, सुन ले रच के। का बाटे, तू हमेशा चिल्लाते रहत है? दुल्हन, तई सुन ले। का बाटे, बतावा। अरे दुल्हन, चले फिरे लागी तो हथवा गोड़वा कांपत, बहुत कमजोरी है। तो का करी हम, कमजोरी है तो? अरे कुछ अंगूर संगूर मंगा दे, खा ले। हियाँ देखा था, आजा बाबा के बीत के महुआ बर रहे खात, इनका अंगूर मंगाए दी खाए बिना। गदेलन के हम खरीद के खवाई ना पावत, इनका बिना हम कान कहाँ से लाके खवाई अंगूर? अब बतावा, पूरी जिंदगी कमाई नहीं सब पीछे लगाए दीन, आज धिक्कारत यहाँ 2 तोला अंगूर खवावे खाती। ए दुल्हन, तई सुना तो। का भा बाबू? कहत है दुल्हन, बहुत कमजोरी है शरीर में हमरे। हाँ। कुछ फल वल मंगा दे तू, खा ले। बाबू, अबहीं तो पैसा ना बाटे। अरे हम कहत ही जौन दू जने कमात हैं दुल्हन, उनके कमाही आग लागे, का हो जात पैसवा सब? का बाबू, तोका एक एक रुपया के हिसाब दी का? जौन पैसा रखे रहे, इंडक्शन मंगा लीन। बतावा, ऐसा बोलत यहा तू, हमार बूढ़ी बूढ़ा के बीत के चूल्हा चक्की में, आ तू सब जनी जौन अटे इंडक्शन में चुरत यहा, लाइक पोवत बनवत खात यहा। हाँ, तो हमसे चूल्हा के बर्तन माजे ना हो, ठीक बा, चुप मार के बैठा रही। बतावा, आधा किलो अंगूर से गए हाथ धोए हम। ए भैया। का बा काका? आ तो है बेटवा, हमका 200-300 रुपया हो तो दे देते। 200-300 रुपया? हाँ। का हो काका? का हो? तोहरे दुई ठी लड़किया। हाँ। आ दुइनो कमात धमात हा। हाँ। तब वो पैसा हमसे मांगत हा। बेटवा, हमरे घर में मेहररुआ राज चलता है, सब मेहररुआ पिछुआ झोंकम झोंक मचाए यहाँ। अच्छा। अपने बाप को जान ले, फूटी कौड़ी नहीं पूछते। का बताई काका, पैसवा वहीं आहे ना, ना दे देत। देखता बेटवा, जुगाड़ करके दे देता हो तो। अब आहे ना, कहाँ जुगाड़ करबे हम काका? क्या बताई? तोहका दे दी, पता नहीं वापस करा कि नहीं। ए भैया, कहो। का बा काका? कहा थे बेटवा, हमका 200-300 रुपया दे देते हो तो। अरे यार काका, अपने लड़कियों से मांग ले होते हैं। अरे बेटवा, उन्हें नहीं देते न। अरे यार काका, अगर हम तोहका 200-300 रुपया वहीं दइन देई, हाँ। जब तोहार लड़के बच्चे तोहका पैसा ना देते, तो हमारे वापिस कहाँ से करबे? बेटवा, कतो न कतो जुगाड़ कर जरूर दे देब हम। नहीं काका, अबहीं है ना है पैसवा। अरे देख ले, कतो जुगाड़ हो जाए बेटवा। जुगाड़ ना हो पाए काका, अबहीं कैसी मांगे जा, सारे नहीं उल्टा सीधा बोले लागत है। चला ठीक है फिर। कहो है रुका। का बा? कहाँ गए रहे हो? मेहरारू अंगूर मंगा रही, गए रहे लावे। बस, यह रही नहीं गया है भाई, मेहरारू का अंगूर लाए लाए खवावा, और बाप जौन आटे गाँव गाँव भीख मांगे। कैसन भीख मांगत हाँ बाप हमरे? हमरे यहाँ पैसा मांगे गए रहन। रुका, तनका हम बताए घर चली तो। अच्छा। कहाँ गया? का बा? हियाँ आवा। का बाटे? बर्तन निकाल के रख दी नहीं। तो का करी हम? जा धोवा। अबहीं हम धोउब बर्तन। का कया? अबहीं धोउब बर्तन का तो ही। हाँ, जा धो, पिछवारे रखे ही। हाँ, तो जात ही ना। खाना ले। आ गया तू अबहीं कहीं? ए बतावा, बाजार से मनई आधा घंटा में लौट आओ, तोहका 40 मिनट लग गए, 10 मिनट कहाँ रहा तू? 10 मिनट तोरे दीदी मिल गई, उनका छोला खियावत रहे। फालतू बोला ना, बताए देते, ऐसे ऐसे बताए दा कहाँ गए रहा। अरे साइकिल से गए सार, कुत्ता छोड़ा था, साइकिल धीरे धीरे आवत है, धीरे धीरे गए। कौनो जरूरी है धीरे धीरे आवा जा, तेज से आई जा सकत रहा है। कहा तो है साइकिल कुत्ता छोड़त रहा है। तोहार अक्खी बहाना आटे। कतो जाए जिन, इतना याद रखे, घरे रहा। अरे बाबू से मिल के आवत ही हम। जा जल्दी आया। बाबू। हाँ बेटवा। तू गाँव गए रहे पैसा मांगे का केहू से? हाँ, मांगत गा रहे। का करे गए रहे? हमका ना बता सकते, पैसा तोका चाही? बेटवा देखा, शादी बियाह कइ देई, अपने मेहरारू खर्चा देखा, हमार खर्चा न देख पउबे। अरे काहे ना देख पाउब? तोका का चाही, का ओका हमका बतावा ना। वह मांगे तो एक पौवा अंगूर मंगा द्या, ओकरे बाद शरीर में कमजोरी है, हउहा लेत गई ही। तो का करबे, मतलब ना ओकरे चले जाबे गाँव पैसा मांगे? काहे ना मांगब, हम कहत ही मांगी ना तो का करी? तोहार दू जने के चाल ढाल ऐसे रहे तो एक दिन भीख मांगे के पड़ गए। बेटवा, बचपने से तोहका पाले पोसे और जौना बड़ा कीन है कि जौना बुढ़ाई दा हमार सहारा बनबे, आ तू जाके मेहरारुआ के सहारा बन गया है। जा बेटवा, जा, चला जा। हम बचपन में तोहरे ऊपर कबो हाथ ना उठाए, हमका लागत है अपने जवान में तू अपने मेहररुआ से मार खाबे। बाबू रुका, हम आवत है लेके अंगूर, ठीक है? जा, जौन मन कहा तौन करा। अरे लौंडे। हाँ बाबू। ई कावा होता है? बर्तन मांजत है। वो का करती हैं? घर में बैठी बाटी। घर में बैठी हैं? आ का वो ना मांज सकती? ना बाबू, बर्तन वो नहीं मांजत ही, असल में मेहंदी लगाए हैं हाथों में ना, तो यही बरे हम मांज देते हैं। ससुर का नाती, ओ हाथे मेहंदी लगाए घरे में बैठी रहा, तू बर्तन मांजा। अरे बाबू, मांज देते का हुआ, रोज रोज थोड़ी मांजी थी। तोहार दोनों जने करामात हमका सब पता है। जौन करता है ना, यह पूरी जिंदगी करत बीते ससुर नाती तोहार सब एक है। तू सरापत है कि आशीर्वाद देता है? हाँ, सहुरवा वैसे है, बर्तन उनका मांजे के चाही तो आए हा तू मांजे। अरे मांज देती तो का भाई? अच्छा, बड़ा हो जाबे, जौन मन कहा तौन कर ससुर के नाती। कहाँ लेके चला तू एका? अरे उन्हें बाबू मांगत रहन थोड़ खाए बिना। के था अपने बाबू के लग जाता मगाई, अपने बिना बाबू बिना हम। अरे अब खाए के मांगत हाँ। नाही, हम अंगूर अंगूर ना देब, समझा कि नाही? अरे तू इतना खाए के मोटाई गया हो, कितना मोटवइया है तू? बाबू तनी के कहे न कमजोरी आई गया, दे दी थोड़ खाए ले। बुढ़ान है, अब और कितना मोट रही हो, बतावा ता, उनके कौन कमजोरी आया, का काम करता है वो जौन कमजोरी आई गया है? बैठे बैठे खाता है वो, बैठे न बैठे में उनके कमजोरी आई गया है। जा बताए दा लाइन ना ना। अंगूर खइहैं बुढ़ऊ। बाबू। कहा थी बेटा, अंगूरो लाया? अंगूरो बाबू खतम होइ गया है। हाँ बेटा, हम तो जान रहे खतम होइ गए हो, रुके थोड़ी गयो घर में। बाबू, बतउबा के थक बोलाया है? बैठी रहा, उन्हों के बोलवाए ही, आवत हन, बतावत ही हम। हमरे पास इतना टाइम नाहीं बा। का करेगा तोका? टाइम नहीं, नहीं तो। नहीं, काम ही नाहीं बा, बतावत है तू। तोरी खान ऐसे हम बैठे क्या है? आवाज सुन लिया बेटवन के। केथे बरे बोलाए बाबू? कहत ही? हाँ, कहा। शादी बियाह दोनों जने कइ देहे ही। हाँ। आराम से ले ला, पोवा बनवा खा दोनों जने, आ हम घर छोड़ के जात ही। काहे बिना घर छोड़ जाता बाबू? का दिक्कत यह तो कहीं है? हाँ, तोहरे पूछबा जैसा जनाता हमकर राजा भाई तोहरे घरे में हम। तो का भा, काहे बिना छोड़ जाता बतउबे? अरे बेटवा, हमार काहे मतलब हमका एक और खाना जरूरत पड़त है, वह ये उनका लखाए, ये उनका लखाए, मतलब हम खाना बिना मरी घरे में। तू खाना ना पउते? नाही पाई। खाना ना दे तू का बाबू का? हम सोचे हुए देहे होंगे बाबू, खाना ही बिना हम ना देहे हैं। रोज ले जाते तो देत रहू, काहे यार ना दू? हम तोरे भरोसे रह गए हैं। तो का करे उनके भरोसे रह, तू ना दे सकतू? अब रोज ले जात रहे, बाबू लौटवा देत रहे, कहत रहे हम खाए ही, ये दे आवत रही नहीं, यही बिना आज हम लइन ना गए। आज बासी खाना रहन हमरे, हम दू जने खाए ले रहे, बनाए ना, यही बिना ना दीन बाबू बासी खाना। हाँ, तो तोका बताए तो देख रहा। और कहो तो ताजा या तोहका बना के देते ही उ, मतलब उ गरम के खाना दे रहू का हमका? रोटिया गरमा दे रहे, का करी, उतना उतना आटा रोटी बाबू भाई थोड़ी बतावत है। अच्छा, रुपया चाहे तोहका मोट मोट, आ खाना देबू हमका एकदम छोट छोट। बहुत रुपया हमका मोट मोट देता है कि। ई बताओ दुलहिन, इनका कमइया तू ना लेत का दूसर के लेता है? बाबू ससुरारी भेजत होइहैं। अब धर्मू तू आपन मुँह बंद के रहे, हम बता देत ही। हम ससुरारी भेजे थे, तोहार पैसा का होता बतावा तू? इहे अटे बाबू, सही बात बोले, जैसे मरचा लागत है। अरे हम कहत है बाबू, एनहू पूछा, इनके कमइया कहाँ जाती है? अब मेहरारू गोल्लक भरत है। सुन ले। अरे देहिया यार सहुरवा, खाना मांगी त हमका बासी रोटी देत रही सब जनी। ना ये कमिया, ना वो कमिया। अब कौनो चीज बुढ़ऊ रोज तो ताजा हम बना के देत रहे, ठीक बा, आज ना दी नहीं। दुई रोटी नीचे ऊपर ताजी कर देत रहू, बीचे बासी धर देत रहू। बुढ़ाई देना छठिया जिन, बता देत ही। किधर छठिया तही? तो बाबू बासी रोटी काहे देत हो तू? का करी, ओका हौदा म डाल दी कि कुत्ता के दे दी? पहले उनका मुँह पकड़ा, आराम से बोले। ना, तू उनका मुँह पकड़े रहा तू हो। हम तो ऐसे चुप हो बैठी है। वो कम बोलत ही ना। तू इनका देख के बोले लागे, ठीक बा, पहले हमहू ना बोलत रहे। वो सीजन देख के लावो गरहाना, तू मरकई गाय होई गे बाटू। जब आगे आगे करबू तो पीछे पीछे करे के पड़े हमका। तू सब जने जब से घरे में आए बाटू ना, तब से मारे हैं एकदम जाला नाकी के चना चबवाए दे बाटू। एकदम जैसे कबूतर लड़त यहाँ टकाटक। एक काम करा, बाबू के बांट दे बस। एक काम करा बेटवा, इनका दुइनो जनी कह दा ले ले कुल्हरा, आधा बात काट के बांट ले। बाबू, हम काट के बांटक बात ना करत ही। और ये तो कहत यह है। हमार कहक मतलब है, एक महीना वो बने खाओ, एक महीना हम बने खवाऊ। अच्छा, ए बेटवा। हाँ? यह यार तोहका आज ई दिन देखे के भा है, पाले पोसे बड़ा करे, हमका अधिया के बलवावत है, बंटवावत है तू। पागल, ये एक एक महीना ना बाबू, एक एक साल में रही है सबकी सब। ससुर के नाती। पहले नंबर हमका ई मंजूर ना, ने समझू कि नाही। काहे ना मंजूर है? बाबू हमरे हिस्सा में रहन, पता लगा मर गइन, पूरा तरह खर्चा हम अकेल देखब। ससुर नाती, बाबू के मनई कहत कि उम्र लंबी होए के मनावे, ससुर मरे के मनावता तू। अरे ना बाबू, हमरे हिस्सा में रहबे तो बताओ तो हम तेरही करे के पड़े, हमका ना मंजूर। डाल दे कुबरिया भाई, फालतू बोलबे साले। हम कहा था एक टाइम फिर वो बनवा खाओ, एक टाइम हम बनवा खाओ, वो इस तरह मंजूर है कि नहीं? हाँ बाबू, ये पर रजामंदी है। एक बात बतावा, जब से हम बियाह भा कई दिन बना के खवाए बाटू, हाँ? ओकरे पहिले तू आवत रहू बने खवावे, हमहिन बने खवावत रहे, समझू? हाँ, जब ना रहत रहे तब बने खवावत रहो, जब से आई तब से मऊ खवावत रही। ए हो, ऐसे बोलत यहाँ बाबू का खवाए दे यहाँ जैसे लागत है। एक मंजूर है कि नहीं तू? ओ अघवा दिन है बाबू, शरीर बन गया है, देखे ना पेट से बाहर निकल गया है। जब हम बने खवावत रहे तब शरीर बनी रही, ठीक बा, अब वो बने खवावत यहाँ, समझे? अच्छा, बाद में बियाह भा, बियाह होता मान लाई कि अलग होइ गया, बनवन खवाओ डेर के मारा। हम तो सोचे रहे तोसे माँ बियाह भा, जिंदगी माँ एकदम धन्य होइ गया है, लेकिन जिंदगी माँ एकदम झंड होइ गया है। जब हमसे बियाह के तो जिंदगी झंड होइ गया है ना, तो हम जाते छोड़ के नैहरे, ले ले तू राज करा आप। अब का करी बाबू? एक काम कर बेटो, तू चारों जने ही घरे में रहा, ट्रेन पकड़े हम खुदे जात ही। कहाँ जाता बाबू? सरगा जात ही। हाँ तो बाबू, टिकट पैसे ले ले, आराम से जाए ट्रेन से। ससुर के नाती, एक पौआ अंगूर के दाम निकलबे ना बा, और जो ना आया टिकट के पैसा दे हमका। अंगूर के दाम? हाँ। कैसे मांगत रहे थे? या नहीं, सबसे मांगत रहे, इनहू से मांगत रहे हैं। बाबू, पहले हमार बात सुना, तो वो कतो ना जाबे। एक टाइम खाना ये खवाई है, एक टाइम खाना वो खवाई है। हाँ। अरे पूछ ले, खवाए पाइहे कि नहीं? खवाए लेबे, हम कहा तो एक टाइम हम बने के देब, और ताजा खाना उनाऊ देंगे, ताजे हम देब, बताए देब। हाँ, एक एक टाइम वाला हमका मंजूर है, एक एक महीना वाला ना रहा मंजूर। हाँ, तो ठीक है। आ केहू लखी लखा ना होए, खाना का होते समय पहुँच जाए चाहिए बाबू लगे, हम बता देते ही। अरे, जब एक एक टाइम के बंटवारा होइगा, तो हम लखे वाली बातें ना बा। अरे नहीं, लखे के मतलब ई हटे, नहीं अपने खाए के हुई अंदर पहुँच जाए, बाबू यहाँ भूखे छटपटात रहा है। चला तू आके पूछ ले करे, बस ना विश्वास बात हो। हाँ, हम तो पूछ लेब, तू सब तो घरे में है नहीं। हमहू सोचित बेटवा, हमरे जेब में 200-400 रुपया खर्चा पड़ी रहा है, वह मांगत रहे मुँह मुजाए जाए। तो ओकर जेब सियाए ले बाबू, फाट होई। हमार जेब फाट ना, ना, जब देबे तब त रहे जेबिया में। हम जानत रहे बाबू, जेबिया फाट है तो वहाँ पैसवा गिर जात है। चला ठीक है, तोका का कहत ही, हम 500 रुपया दे दे करब, बाकी ये दइहें। बस बेटवा, 500 रुपया? अरे अब नहु तो दइहें बाबू कुछ। अच्छा, ये बतावा। हाँ। कितना कमात है? कहाँ बहुत ज्यादा कमाए बाबू, 11,000 है ये महीना का। कहो, 4000 तहे जीएसटी कटत का? कवन 4000 जीएसटी की बात करता है तू? अरे हमसे बता रहे यार, 15,000 रुपया कमाए तू। अरे हम कहा दी बेटवा, लड़ा जिन जा, हमका 5 रुपया में संतोष है, समझे कि नहीं? चला ठीक है, 500 दे, 500 मऊ दे देवा करब। बस ठीक है, कहा मतलब दोनों चारों सुकून से रहा, बस हम ये चाहित है। हमसे ज्यादा तनख्वाह इनका है, उन्हीं से जा रहा है। का बेटवा? अरे 500 देत है, 500 मऊ देब ना। आज बेटा 200-300 रुपया बढ़ाए दे तू। काहे बढ़ा देंगे? जमीनिया तो आधा आधा लेंगे, का हुए इनका ज्यादा लिख देबे का? अरे जवनिया आधा आधा लेबे करब जवानी। जवनिया जवनिया ना कहते, हम जमीनिया कहत ही, ठीक बा कि ना? एक कान खोल के सुन ले करा। हाँ, चमेला दुल्हन तनी तेज बोला करा ना, हम जानते रहे जवानी की बात करती है। हाँ, तो काने में तेल डाले करा, ठीक बा, सुनाए जाना। ए, ले, डाल दे करा तेलवा। हमरे इतना बाढ़ा ना बा, ठीक बा? अच्छा, एक बात बताओ बाबू, अबहीं के दे तोहका खाना बनाई के? हम तो कहती बाबू का अबहीं खाना जिन दे आज। बढ़िया कल दिन अच्छा टे, कल सुपारी बान्हा है। ससुर के नाती, हम सारा दिन उसनो भूखा मरा ही और जौन रतिया में कोरई गिनी। अरे तो है तो छनिया जाएगी न ले ना। अरे रुका है बाबू। अरे कुबारी के ससुर के नाती बताए देता ही। चला ठीक है, तुहिन बनाई दे दू। चला ठीक है।